ई सरवा सोवत बाटइ। सोवत बा कि नाहीं, देखी साथ। ओ, बिलार कटकटाए रहे, एक दिन बिलरी हग गई। इनकर ऊपर है, बार बहुत तगड़ा कटाए बाटे। न फोरा त भगोना कटकटाए। भगोना कट। भैया, न पोरा त हियाँ सोवत है। एकदम पूरा साँड़ आए रहा। साँड़ आए रहा तो का करी हम? पहले बैठा, काम बा, बैठा। कौन काम बा? हे, खेते में साँड़ आए रहा और पूरा चर ले। का चर ले? खेतवा ही चर ले। हाँ, चर ले, घसिया चरे से। अरे यार, वही खेतवा ना, घसिया चर ले। बहुत जोर सरवा नींद लागत रहा, त गजनी कहाँ से आइ गई? न पोहरा त नींद लागत। का? गुलामी करबे मेहरी के और रात में कहबे, दिन में कहबे नींद आवत बा। वो सब बात छोड़, माई बल्टी मंगा के, माई देखा बल्टी। हमें लागत माई तोसे कब्बे से मंगाए होए, और तू हमें अढ़बत है। एक बात माने, लुक देख ले। होठ के सपोर्ट। ले जो देखा। वही हाल बा, कान न टोवे, कौआ खेदे। कहाँ होत रे यार? हाँ? न पोरे तई नहीं जानते। कुकुरिया कहे बिलरिया से, बिलरिया कहे कुकुरिया से, कुकुरिया कहे मुतुइया से। ओकर से बात छोड़ी, पहले बल्टी देखा माई की। न पोरे तन जाबे न करबे। कहाँ जाबे, हाँ? 5 रुपया देबे? 5 में 2 रुपया बा। हाँ? 2 रुपया बा। दई का आऊ तो देबे? हाँ, 2 रुपया दे। ठीक बा ना? हाँ। अरे सरऊ, तब तो मजा आ जाए यार। हम चूरन चापब। और लगाई चाटब। हाँ? जल्दी दई का आवत है। हाँ, दो जल्दी से। कहाँ बितावला ना? सरऊ, कहे न कि जा माइक दई के आवा, इतना अच्छा खासा बल्टी बा, और कम से कम से 2 रुपया का मिले, एकर 10-12 रुपया मिले अगर बेची देते हैं। बेचे आराम से। हाँ? चाटे चूरन। पहले बेची तब तो बताई। हमें दिखाते तो नहीं हम। अरे सरऊ तो काय ठेल रे, दिखाना क्या तू रे? पहले सुने। हाँ, हम बताओ। कहत वही सुने। हाँ, बताओ। भैया। हाँ। चूरन वाला दिखाने का? चूरन वाला अबे नाही देखान, का करबे? अरे यार, हे माँ भैयो बल्टी देन ना। हाँ। तहन माई पहुँचाई दे। अच्छा। और दिन भर हमके काम में काम करत रहथिन। अच्छा। हमका सारे का बेच के पूरा झंझट ही खत्म कर दी। अच्छा, तब एकर दाम तय कर, कितने में बेचत है? अरे यार, 10-5 रुपया मिल जाए, वही बहुत बाटे, 10 रुपया। 10 रुपया में बेची। जानते? हाँ। ई 10 रुपया खातिर नाहीं बा, ई 10 रुपया में ना, ई 50 रुपया के बाल्टी बेचाए, 50 रुपया का हम तोका 2 रुपया देबै। 2 रुपया? हाँ, जानते सऊदिया के पैसा है। हाँ? सऊदिया पैसा जानते 2 रुपया कितना के होत है? अरे, बड़ा बतावे सरऊ, सऊदिया के पैसा ले ले तो अपना गाँव करोड़पति होइ जाब। हाँ, तो हम तोका करोड़पति याद करब। हट। हट तू का। लपोर तो जल्दी लेता नहीं तब। ई पाती पहले निकाल। अरे सरऊ, ई पतिया सरवा लिया आई जाता, का बताई? अरे हाँ यार, ओजन बा है, देखी। ओजन बा न पोरत है, जल्दी देबा पैसवा भाई, माँ माई देख जाए। तो हम आई देख जात, हम का कर, बाल्टी बेचे आई है। अरे सरऊ, जल्दी दे सऊदिया के पैसा यार, आज जिंदगी में पहली बार देखा, करोड़पति हो जाए। देबै नहीं करब, चल तू उठाए ले, भाग जा। भैया, जल्दी दे, जल्दी दे। अरे सरऊ, सऊदिया। महाजन हुई जाबे। अरे सार छोरा था का? अरे सरऊ जल्दी दे, सुन, केहू को बात पता न चला, अगर हमरे गाँव वाले, हमरे घरे वाले पूछी तो बिल्कुल नहीं मत बताए। तब कह देबा अरविंदवा करोड़पति बन गए। हाँ सरऊ बताए मत तू ना, हाँ। ये बाल्टी चुराए रख। अच्छा। हम जाते जल्दी से। ठीक बा, पेंट दे, काला कलर के पेंट दे। जाके मऊ घरे दुआर। ए जी यार, कोनो घरवा में बा नाई का? ई कौन है घरवा? बड़ा बा का? नाई, पहले अपना बांध उठाओ, पहले बिल उल चेक करी। हाँ? अरे पाँव नाई पावत सरवा रे, खटी गप चल पड़ी। अतना ऊपर लगवा दे हन, बुझे रहो हरन, पाँव नाई पावत है। हाँ? ई सरवा दिखत था, 1 करोड़ सारे करना है बिल जमा बा, आ उल्टा चोरी जलौता हुआ दिखत है। सरवा रे। अरे सरवा है। ई सरवा सोवत बाटइ। सोवत बा कि नाहीं? देखी, साथ चलत बा। अरे मिर्गी के दौरा पर ये का? ई तो एकर सांस ही न रुक गवा बा। लागत चप्पल सुंघावे के पड़े। ना हो रहा था, ई का कर रहा था? तू हमें मारा है? अतना तोरे औकात हो गवा? या देख, ढेर कानूनी मत करा कर, भाई पे आँच आए ना, पूरा भस्म कर दीबे। का भस्म कर दीबे? तोहे भस्म कर दीबे। एकरे देखा तो मिर्गी दौरा पड़ गया। मिर्गी नहीं। हाँ। 3000 साल हो गया। हाँ। हमार भैया ऐसे ही सोवत हैं, जाए पूछ ले। देखा कैसे उठी। हाँ, उठावत है। इनकर उठावे की स्टाइल एक ही है, इन एक बैगे उठत ही। एक बैगे? हाँ यार। उठावत रखी। देखा। देखा। कौन है, कौन है, कौन है? अरे सरवा, हाँ यार, हम चप्पल पर सुखावा, उठता ही ना आइबे सरवा। दे हे न पोरत, ई जो सोवे लगा थी ने, हाँ। अपने मेहरारू के बारे में सोई जाती, तो यही वजह से सपना सुने लगत है। ऐसे सोबे करत थी मेहरारू, मतलब दिन भर टेंशन रहता है। मिलत ना है ना। कहा था तू बिल काहे नहीं जमा करे और चोरी जलाते हुए तार पूरा कटवाई। हाँ? या देख, चोरी से नहीं जलता। वहाँ कहते कि बुढ़िया रहत है ना, तो ओकर घर में केहू नहीं बाटे, दया लगत रहन, तार खींच दे। और हम के जनतू है? भैया, हम जाना था यार, तहा गड़े के पिछड़वा घर बाटे। गड़ही पीछे ना है, हाँ। लाइनमैन है। लाइनमैन? तब का? लाइनमैन, करंट फरंट मरता ही ना, हाँ? देखत है। लाइनमैन तब जे तार छुअब तबे करंट मारे ना। अरे सरऊ, हम तोहे छुअत है, देखे लाइन मारत बा। जब लाइनमैन है तो करंट मारे चाहे। सही कहा था ना भैया? हम लाइनमैन है। न पूरा तो खड़ा है, खड़ा हो। इतना बढ़िया नींद लागत रहा। बुड्ढे, तू बहुत चोरी बिल जलाई लगा है। बाबा बहुत हल्दी है तू। ई कौन है? न पोरे त सोवत रहे, मारे से एक पड़ाका चुतरे पर लाल होई गयो। अबे पूछो तो कौन है? तो मैं क्या है? लाइनमैन है। ले, सुने। ठुकबो करो बहुत हल्दी, जब चोरी बिल चलाओ। इधर लाइन मरते ना है बेटा। हम लाइनमैन है? कब गया भाई? नाम बा जेपी। सुना भैया। क्यों रे? चुपके से काम चलावे पड़े, ना तो कानून बात डाल देगी, समझ रहे। इनके फुसलावे के पड़े और ओकरे बाद काम चलावे के पड़े। सुना भैया। का बोला था तू सबे? हम सब यही कहत रहे, बैठा पानी वानी पी ले, तब ओकरे बाद जा, जौन काम हो लिया आओ, लिया आओ। बैठा। लिया आओ। भैया। सुना, सुना, हियाँ मत बैठे। हाँ। बाहरवा बैठा सही रहे यार। अरे यार, हमारे कमी जीते ना क्या? इज्जत बहुत बा, यहीं बैठे। मऊ बैठ जाई। हाँ, बैठ गया। तू आ यार बुड्ढे। बुड्ढे मत बोले ना, जौन पड़ाका मारब कान कन बोझ लाल हो जाए। ओकर दाढ़ी पका बन से। दाढ़ी में गाड़ी, समझे? ई यार, ई बुढ़वा बार बहुत तगड़ा कटाए बाटे। न पोरा त भगोला कट कटाए। भगोला कट? हाँ। ई कौन कट है भाई? अरे भाई, भगोला कट नहीं जानत है? नहीं। ओमे दाल चुरे, सब्जी चुरे, अभी चुरे के देख ले जाए तू। लाइन ओइन जरूरत ही नहीं, आगे की जरूरत ही नहीं। जी यार, एका तो घरे बुलाए के पड़ी। हमरे गाँव में एक जने रहेन, उनका कट कटाए ले रहेन, बिलार कट। बिलार कट? और का ना? अरे और जानत है, ओ बिलार कट कटाए रहेन, हाँ। एक दिन बिलार ही हग दे। इनकर ऊपर है? इनकर ऊपर नहीं यार, हाँ। जे कटाए रहन। ऊपर ही हग दे रहा है का? ये सब बात तू छोड़ा, पहले ये खत्म कर। तू काहे पहले बिल ना जमा करवात है? बोला। 1 रुपया बा ना, का बिल जमा करी? तब तरवा ले चला जाए काट के। बोला कि बिलवा। हाँ? कुछ तार गणियो काट देबै। ऐसे नहीं काट देबै। रुका रे, कंप्लेन करत है। प्लेन, हे बतावत है, सुने, रतिया के प्लेन भाई इतना बड़ा ऊपर उड़त रहन, हम सोचा बैठ जाई, मगर उ प्लेन सरवा नीचे उतरबे नहीं करे। और उही में हम बैठे रहे। न पोरा त फोन लगावा, हम बैठे बा प्लेन। फोन लगाई? हाँ, प्लेन बुलावा जल्दी। रुका रहे, करे लगे पहले कंप्लेन करी। अरे सरऊ, प्लेन त हम सोचता ही है कैसे आवे गाँव में बैठी जल्दी से। हेलो, हाँ, एना पहले हमें एक पड़ाका मारे हन, पुलिस तू पहले आवे ना से पकड़ा के गिरफ्तार करे। मारे हन, पुलिस तू पहले यहाँ दरावे ना, उधर गिरफ्तार करे। सुना भाई। कौनो हम उठा ना जानती मामला। एके फुसलावे के पड़े। ई सार ने एके घरे में लिया चल, निहुरा चापा जाए। एसे बच ना पउबा, 1 करोड़ के कर्जा बा। जब बाबू बाबू रहेन, तब एक हम सबे लाइट जलावत है। बचे के ये जुगाड़ बा, न पूरत है। हाँ, जल्दी चल। और जल्दी चला सरऊ, चाय बनवावा। सुना भैया। का? हमार भाई यही कहत हैं कि चला तू घरे में पकौड़ी सकौड़ी बनावा, आराम से चाप। तो ओकरे बाद तब जाए घरे। हम जाबे न करब पहली बात। और सुना, जो प्लेन बोलाए है, प्लेन। प्लेन यार, नाई बुलाए है। हाँ। कल प्लेन करे है। हम प्लेन? हाँ। अरे हो, जो यार, सुना, चाय पिए, हाँ। तब ओकरे बाद जा तू अपने घरे। ना, हम जाबे नहीं करब घरे में। ए, ते जो चाय वो बना, हम एके लिए का आवत है। हाँ? ते जो चाय वो बना, हम एके लिए का आवत है। चाय बनवाई? हाँ। और सुना। ई का करत है बे ते? अरे सरऊ, समझत नाही है। ऐसे डाल डाल के पानी निकालथिन कुआं में, त उहई बाबू कहत हन कुआं में से पानी निकाल, चाय बनाओ, न पोरत, हम जल्दी जाई चाय बनाई। आधा ही बकलेट है बेकार था भैया। आधा बगले ना, तू चला चाय वाय पहले पानी। चला पियावा यार, बहुत पनियो रोची पियाई दे है।